चीटिंग, चीटिंग, चीटिंग करता है तू। हमेशा मेरे साथ चीटिंग करता है। बेचारा सो रहा था मैं, सपने देख रहा था मैं। अरे माँ, टमाटरवा सब बही गा, अब हमरे घर वाले का कहिहैं? गजब दशा भाई। घरे चोरा के टमाटर ला रहे हैं, न वीडियो बनावत था, सब बही गा। अरे माई हो, हमरे पापा मर के चली गए। बतावा ले, घर से लाए रहेन टमाटर, आलू, मिर्चा, अदरक, सारा सब नदियो में बहि गा। और भैया चोराए के लइके आवा रहेन। बतावा ले, आज का होए घरा से। और हमरे घर में न टमाटर रहा, न आलू रहा, न का बोलत है मिर्चा रहा, और सब उठाए लाएन घरे से। और भैया जो होई गा, बहि गा नदियो में सारा। बतावा ले। अब ये नदी में इतना तैरे ना जानी, कैसे ले आउब भैया, कपड़ा कपड़ा बचा है, हमार छतवो ना बहा, बतावा। चलो, बड़ी खराब यार। हमरे घरे में सब्जियो ना रही, वो जौन सब्जिया बची रही, वो थोड़ से लइके आवा रहन, वीडियो बनावता नदिया में, वो बहि गा सार नहरवा में। गजब दशा है, एको ठी ना बचा, सारा सब बहि गा, टमाटरवा, आलुआ, अदरखिया सब। यार, हमरे घर में जौन अदरखिया थोड़ के रही, वो उठा लाए रहे। अब का होए, हमार पापा लागत है जान जइहें, सटबो करिहें। हियाँ हमार पापा ईंटा गारा कइके लाए थे सब्जी, साग सब्जी, और हियाँ हम वीडियो के चक्कर में हम बहवा देन नदिया में पूरा आपन हम, और आलू टमाटर। का होए? बहि गा सब हमारा अलुइया, बैगनवा, टमाटरवा, भिंडिया सब। चली घरे भाई, का बताई यार, हमार पापा हमें सटबो करिहें, हमरे मम्मी चिल्लात ही, भगौती कतौ दिन भर घूमबे करत है।